मेरे घर में आना, ओ लक्ष्मी मैया, मेरे घर में आना। सबका त दिहु मैया धन दौलतिया, सबका त दिहु मैया धन दौलतिया, हमहू क दिया तब जानी, हे लक्ष्मी मैया। हे गणेश भगवान, हे लक्ष्मी माता, हमरे घर के सुख शांति बनाए रखेउ, इतनी कृपा बनाए रखेउ भगवान। अरे राम रे राम, अरे दैया रे दैया, कौन आई ये खोपड़िया पे हमरे पड़कवा दगाई दीस। यहाँ पूजवा करत रहन, पूजवा ना करे के पाए। अरे गणेश भगवान, अरे लक्ष्मी माता, हमसे कौनो गलती होइ गई बहुत बड़ी, तुरंत हमरे ऊपर गरहिया फाट पड़ी। अरे माई रे माई, अम्मा, आँखिया बहुत पिराती है, का जानी कौनो गदारवा ही दगाई के चला गए पड़कवा। चला देखी तो दुअरवा के आटे, के आए दगाए बता है इहाँ घर में हमरे लाई के। कौन आए दगाए दीस? ई का होइगा अम्मा, तुहैं दुइ जनी का? इहाँ पूजवा करत रही तो का होइगा? अरे दैया रे दैया, अम्मा, आँखिया मारे जलन के मारे पीरा के रहा अइसन आए ना, जैसे पूजवा शुरू करे रहन बेटवा, वैसे कौनो हियाँ पड़कवा दगाई के भाग गया। हमहू चोटाई गएन, छोटकऊ चोटाई गई। कौनो हियाँ आवा रहा, अरे बगलिया केहू रहा ना, देखियो ना के रहा? नाहीं बेटवा, हम देख नाहीं पाएन, हम तो एहरिया मुँह कइ के पूजवा करत रहेन, पिछवा से कौनो दगाई के भाग गया। चलो ठीक है, तुम दोनों जन चलो डॉक्टर के लेके चली, जे दगाई के गया ओका बाद में बताई थी ओके हम फिर। लेके चलो हमका, मारे पीरा के रहा अइसन आए ना, लेके चला हमका।